बड़ी गर्मी है यार, का बताई। लाओ थोड़े के बाली दी। से रहे दी, बहुत गर्मी लागत है, जाई पहले आराम करी तब कुछ करबे। बड़ी गर्मी है यार, लाओ थोड़े खवइये खाई ली। एक तो सारे 2-2 मिनट पर लाइट काटत है और बिल जमा करे कोई गांड में डंडा के रे बिल जमा वाले आई गई, फिर आई गई। बस सारे हम यहाँ रुकबे ना करबे। यार कुल भौं भौं चिल्लात ना, थोड़े के कोयरवे बाल के चलाए दी। अरे भैया हो, भैया, अरे तू नाहीं जाने हो? का बा भैया? काका कहाँ है? काका ना है, का भाई? अरे लाइट बिल जमा करे वाले आवत है। का? हाँ। लाइट बिल दिखाइए भैया। क्या नाम है? गंगाराम। हाँ। चलो साहब, होइगा, होइगा। 576। बड़ी गर्मी है, एक तो पैदरे दौड़ाए। गर्मी तो रहेगी भैया। अरे तो बाइक से लेके आओ, तो पैदरे। किसका घर है? पूछो। भैया, लाइट बिल दिखाइए। कहाँ से आए भैया? बिजली विभाग से आए हैं भैया। का करे? डीआई साहब भेजे हैं लाइट बिल देखने, लाइट बिल चेक करने। अच्छा, अच्छा, रुको, रुको, लेके आए। लेकर आओ, थोड़ा जल्दी करो, गर्मी बहुत है। लियो भैया। पहले आदमी तुम ही हो भैया जो आगे ही रखे थे, क्या मालूम था क्या? जल्दी करो साहब, बहुत गर्मी है। 500 रुपये बना, इनका मीटर जीरो कर दो। जी, 500। चलो। चलो, आई थे तब। चलो साहब, इन्हों घरा देख लियो। लाइट बिल दिखाओ भैया, लाइट बिल दिखाओ। इनका मीटर देखो कहाँ पर लगा है, मीटर कहाँ पे लगा है? अरे देखो, मीटर उटर ना, पैसा दियो। अच्छा, आपको भी लगता मालूम था कि हम आने वाले हैं। अरे। गौवा भर में सब पहले बताए ना, सब जान जात है। बिना मीटर के कैसे पता चलेगा यार कितना बना इनका? देख आओ तो तुम ही देखो। हाँ, हम ही देख रहे हैं। अच्छा। हाँ, मीटर लगता अभी जल्दी लगवाए हो क्या? कितना रुपया पैसा दिए, कह दो। आपका 576 रुपये बना। साइन कर दें। ये लो भैया बिल। इनका मीटर अभी लौटते समय इनका जीरो कर देना। तो साहब, एक जने लेटा है। ओए, हीरो। ओए, हीरो। उठ। बैठो साहब। कौन हो रे? कौन हुए? बिजली विभाग से आए हैं। जेई साहब भेजी नहीं। लाइट बिल जमा करो। कौन लाइट बिल? अरे, जौन चार ठो मोटरा चलावत हो। हमरे एको मोटरे ना है, कहाँ चार ठो मोटर? ई गाँव में 50 मोटर है। ये जो पंखा चला रहे हो, किससे चल रहा है पंखा? देखत हो? कहाँ चला? अरे, अभी लाइट खराब है ना इस समय। लाइट हरदम खराब रहत है तोहरन का। गर्मी का वक्त है, लाइट वाइट खराब हो जाती है। बिल्कुल खराब रहत है। चलो, बिल जमा। भाषण मत दो, बिल जमा करो। यक्को मिनट लाइट ना रुकत है, पिद पिद आवत जात है। अब बिल जमा करे को, जमा करो, जमा करो। लाइट बिल जमा करो, भाषण मत दो। हम भाषण ना दी तो साफ बात ना जमा कर पाई। जल्दी जमा करो साहब, बहुत गर्मी है। का जमा करूँ? बिला। हम 1 रुपया ना देब तोहरन का। तो ठीक है, मत दो, अभी पता चल जाएगा। हाँ, हाँ, जाओ, ठीक है, ये लागे बताई दियो। अरे, हम क्या बता दें, अभी खुद ही पता चल जाएगा। हाँ, हाँ, जाओ। तार कटवा दो। हाँ, चलो। चलो, हमहू पिछवा आई थे। आओ, आओ, तुम आओ। हाँ, चलो। आओ। चलो, सरऊ तोहरे। वो यार, अपना लाइनमैन किधर गया? फोनवा लगाओ साहब। हाँ, रुक जाओ, लगाता हूँ। अभी फोन उठाएगा तब ना। हेलो। हाँ साहब। अरे, कहाँ हो? अरे, यहीं एक ठो जोड़ल है लाइन। जल्दी से दिन पैठक पुरवाओ। आइत हन, आइत हन साहब। हाँ, यहाँ खंभे पे चढ़ना है। ठीक है, आइत हन, आइत हन। हाँ, ठीक, थोड़ा जल्दी आओ। ठीक, ठीक। ठीक। चलो साहब, खंभो के लगा। चलो। कहाँ रह गो रहा हो? अरे साहब, एक जन के गए ना केबिल जोड़े, जोड़े कब है आए हैं, चलो भाव जोड़े दी, जोन जोड़े खोए। इसे खंभे पे चढ़ो तुम। हाँ, ठीक है साहब, चढ़ जाई। हाँ, थोड़ा जल्दी करके उतरो, काट के। बस, बस, यहाँ चाह रहे ना, अब उतरा। तहार का जाता है, चढ़ा तो उतरी ना। ना, खंभवा तहार, वो केबिलिया तहार, वही जमीनिया हमार। तुम काटो यार। काटो, ठीक है साहब, काटे थे। उनको भाषण देने दो। ठीक। साहब, खेतवा ही हुआ। अरे तो क्या हुआ, लाइट तो हमारा है। इंग्लिश झारा रहा है, जो अब पता चली। तुम काट के आओ। जैसा उतरिए, जैसा भक्क से गणिये मार। तुम काटो, मैं लाठी लेकर आ रहा हूँ। हाँ, ला, जाओ लाठी। उतरो सर, तू उतरो। साहब, हमार कौन गलती है, चढ़ाई ना। हमार कौन गलती है, तू काहे चढ़ गया? साहब, कहीं ना चढ़ जाओ, चढ़ गए रहे। तो वो नहीं जा, बलाई लेके आओ, उतारे, हम उतारे ना दियो। ये का है भैया? ऐसे ना उतारे। काहे? केबिलिया जोड़ दे तब उतारे दियो। ठीक है, जोड़े दी थे ना, और का। तो साहब, उतर आवे दो भैया। ना उतारे दियो। ये का है? तू उतरो, बस देखो का। हम उतरे थे। हाँ, उतरो, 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 उतरो। तो जैसे छक्का में मारब। साहब, छोड़ दीजिए अब ना। उतरो, अब देखो थोड़ी। ना साहब, छोड़ दिया, कब्बो ना आएंगे। उतरो, अब देखो तू। साहब, छोड़ दिया जाए, कब्बो ना आएंगे। उतरो, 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 उतरो। बहुत खतरनाक रहा साहब, का मेरे चला है। यार, कितना टाइम हो गया, आवा काहे नहीं काट के हो? आई काहे साहब, तो आवत हमें तो बहुत मारी। कहाँ रह गया रे? काला खेतवा हमार हुआ है। हाँ। हाँ, उ चढ़े, उ बहुत मारत रहा। तो खंभवा तो हमार रहा। तो काला खेतवा हमार रहा। काला उतर आओ, तुम्हें बहुत मारा बात। मारिस वारिस तो ना है? बहुत मारी, गड़िया वड़िया लाल तो कर। लठिए तो आने आए ना। हाँ। पहले पिछड़ गया, फिर हमें मार के। अच्छा। चलो साहब। अच्छा, चलो दवाई ले दी तुम्हें, आओ। चलो। अब ना चढ़े दोबारा।